ऐ का बताई बहिनी लोगी तोसे सबसे, हमरे घरे में गिने के 100 जने, बोदरे के केहू नाई। अब वहाँ जब कह दे, "हे कमवा करत हई, ऐ रची हथवा बटवाई दे जा," त केहू ना सुने। सबके जंगरे में धुआं फूटा रहे। अउ खाए बिना सब मुँह बड़ा बड़ा बाए रही, एक एक हाथ एक जीभ भरे ऐंठत रहे खाए बिन चुटुर पुटुर। कौनो नगद नेवर बनाई दे हमरे घरे में ना, त टूटि परत हैं सब, टूटि। इहो केहू ना सोचे कि हाँ, जीजी पीसे कूटे हैं, इतना मेहनत से बनाए हैं, कम से कम एक आध दू ठे ओनहु के रहाई दे, चीख ले ना। जे पहिले पहुँचे टूट परे, आपन मड़ार भर ले, जीजी जाए भरसाई में। इहे हाल बा हमरे घरे के। का करी, जियरा कचुआई जात है, अतना लेहड़ा भर परिवार में, न कुछ खाए के मिले, न कुछ पिए के मिले। 12 हाथे के हमरो जिभिया भरात है, दिन भर चुटुर पुटुर खाए के बिना ऐंठत रहत है, ऐंठत रहत है। ऐ जहिया हम कुछ नगद नेवर बनावे बैठ जाई, त सब कही, "हमहू बिना, हमहू बिना," सब मुँह बाई देही। तब अब दया आई जात है, अब कैसे उही घर में हम अकेले खाई, बनाई त सब बिना बनाई, या त आपन जीव मरोरे रही, अउ हमसे त रहवात नाई। त जैसे बहिनी लोग एक कहावत कहाव ना, आपो सब जानत होई, जंगरे सुख त पेटे दुख, पेटे दुख त जंगरे सुख, ये हाल बा। त भैया बहिनी बाबू लोग, हमसे त रहवात नाई, हमरे पेटे में हमेशा चूहा कूदत रहत है। चलत है बढ़िया से पीस लेबे जल्दी जल्दी, अउ बनाउब पूड़ी अउ हेलुआ, अउ उहे खाबे। आज कई दिन से हमार मन करत रहा हेलुआ खाए बिना अउ चौरे के पूड़ी। बड़की जीजी नमस्ते। खुश रहा दखिनहा बहिनी, सदा सुहागिन रहा, कोख मांग से भरी रहा। बैठो अउर हाल चाल बताओ दखिनहा। अउर बतावा दखिनहा, अपने घरे क हाल चाल सब ठीक ठाक बा ना? अरे बड़की जीजी, का तोहसे बताई, का न बताई, हमरे घरा के हलिया त जनबई करत हू, रोज के हाल, झगड़ा किचाइन लड़ाई, इहे चलत रहत है, अउर त सब ठीके ठाक बा बड़की जीजी। ई का बनउबू बड़की जीजी? चौरे के आटा पीसत हो? हे दखिनाही, अब तोसे का छुपाई, बताए देत हई। अइसन हो ना, बहुत दिन से हमार मन करत रहा चौरे के पूड़ी अउर हेलुआ खाए के। तुहे आज खाली रहे, हम कहे चली पीस कूट के बनाई लेई, केकरे भरोसे रहबै। ए बड़की जीजी, ई जाँता में पीसे कूटे का जरूरत रहा तोहके? भेज दे होतू चक्की पे, 1 घंटा में पिसाई गए होत ददई, तोहउ झूठे आपन जांगर पौरुख खर्च करत हो। अरे दखिनहा बहिनी, का चक्की भेजी? का जनी कौनी मेर के पीस देत है, जैसे धुआही जराही जराही आवत है। अउर ई बाहे जतवा, त अपने मन के चाहे जैसन पीसे, मोट पातर, अउर एम्मा पीसित है न दखिनहा, अपने मन के पीस लेइत है बढ़िया से एकदम मेहिन के, अउर पुड़िया एकदम मुलायम मुलायम होत है। कभो तोहउ खाए पिए के मन करे न दखिनहा, इहिम लिया पीस के बनाई के देखो खाई के, कितना बढ़िया रहत है। जितना बढ़िया जाते के पीसा रहत है, उतना बढ़िया चक्की के नाई रहते। यही के मारी हम नाई दे चक्की ओक्की पे। अरे बड़की जीजी, त अकेले काहे तू पीसत हऊ? तोहार पतोहिया कहाँ बा? अउ देवरनिया? उहो आई के पिसवाई दे होते, रची हाथ बटाई दे होते, उत लहली होई गए होते। अब अकेले पीसत हऊ, तोहार हथवा दर्द करे लगे बड़की जीजी। आई बोलाई ले अपने पतोहिया के या देवरनिया के, आवे हाथ बटाई दे रची। आई तोहसे का बताई दखिनहा, हमार त खून खौली जात है। लेहड़ा भर परिवार बाहिन, केउ न कहे कि चली पिसवाई कुटवाई ली। एके हमार देवरनिया बा है छछोनरिया, उहू खाली खाए भरे के चाहे, 12 हाथ के हुक जीभ भरे ऐंठत रहत है। बने खाली नगद नगद देहे जा, गुचलाए जइही। अब करे बिना केहू के पौरुख न रहे, खाली गिने भरे के 100 जने हन दखिनहा हमरे घरे में, 100 जने हन गिने भरे के। हम दुनिया का कही बहिनी, एके हमार पतोहिया जौन अख बिघनी, वो भतार काटी नाई सुनतई। खाली देखे भरे के हमरे पतोह बा, नाम भरे के पतोह बा बहिनी, वो कुछौ नाई करत। ओकरे जंगरे में ते और घुन लगा रहत हिन। एक्कौ पैसा के ओकरे करतब नाई बा है। खाली रात दिन उही घरे में बैठ के मेकअप, लाली, लिपस्टिक, वह सिंगारे पटार करे। और केथो करतब नाई बा बहिनी। हमार त किस्मतिये फूटी रही, जवन अइसन पतोह मिल गई। हमहू सोचे रहे गत के पतोह रहे, थकी मानी कतौ से आओ, हमार रची गोड़ हाथ दबाए, हमार बार सार झारे, तवन अइसन हमार किस्मत होई गया कि हमही के बने खियावे परत हो उल्टे भतरा काटी। न जानी कवन गुण सहूर लइके आए रही। हमहू चमड़िए देख के लोभाई गे। और बात जब करे लगे, कड़कड़, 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 जैसे कंगड़ीन होई जात है, अइसन बाहे दलिद्रिनिया हमार पतोहिया। एक बात बोला त चार बात ऊ बोले, त तोहई पिछड़े पड़ जाए दखिनहा बहिनी। का बताई, ऐस दलिद्रिन हमके पतोह मिल गई बा, केथू काम के नाई। ए बड़की जीजी, एके बात कही, बुरा त न मनबू? जब तोहार पतोहिया पहिल पहिलौठी आई रही डोलिया चढ़ के, तब्बे हम देखे रहे ओकर चमड़िया। बिया, और देख के हम ठाह ले रहे कौने गुन सहूर में बाहिन। ऐसन पतोह मन भर केहू घरे में नाई बाहिन, दादा रे दादा। अरे दखिनहा बहिनी, ऐसन केहू क पतोह नाई बाहिन, खाली हमरे बाहिन, हमरे अख बिगना भतार काटो, ओई बाहिन ऐसे मन भर। जब आए रही तबई हम उनके छूट इतना दे दिया, खाए पिए के आजादी, पहिने ओढ़े के, तबई इतना बौराई गईनो। वही समय हम गेयर में लेहे रही होइत, त इतना कपारे चढ़ के तांडव ना करतीन। सारी गलती हमरे हो दखिनहा, सारी गलती। हे दखिनहा बहिनी, हम तोसे इहे कहबै एक बात, जवन गलती हम करे हई, उ गलती तू जिन करू रानी। जब तोहार पतोह आए ना, अतना प्यार दुलार मत दिहू, कपारे चढ़ के मूतै और आग बबूला बरसै, अतनै हम तोहसे कहब। हे बड़की जीजी, तोहरे सास बने ना आवत कि सास कैसन रहत हिन। हमरे पता बा है, हमें आवत है। हम दुनिया भर के पुरबुझ बात जानी थे बड़की जीजी। हम ऐसन तोहरे के ना ढिलाई ना रखब। हम कैसन सास रहबे, हमार पतोहिए जानी जाए। ए बड़की जीजी, हम एक काम न छुअब, कुल उही से करवाउब, कुल काम उही से करवाउब। हे दखिनहा बहिनी, अतना कुल चौरा पीस लिहा, हई हे रच के हई टोपवा में बा है, और तू रची खिंचवाए ले तू बहिनी, जल्दी होइ जातै। आवा, आवा खिंचवाए ले दखिनहा। हे बड़की जीजी, पिसवावे का भवा बा है? पिसवावे में कौनो ओथा नाई बा, हम पिसवाए देई तोहार चौरा, लेकिन उ का हो न बड़की जीजी, कलिए से हमार हथवा उठत नाई बा है, बहुत दर्द बाई पखुरवा हथवा में। हे बड़की जीजी, नाई तोहे कहे के ना पड़तै, हम अकेले तोहार चौरा कुल पीस देई, लेकिन काव करी, ये हथवा बड़ा जोर दर्द करता। ऐ का होइ गे बहिनी तोरे हथवा में? ऐ का बताई बड़की जीजी, हमरे उहे नंदिये आए रहिन, उन्हें छोट छोट गदेला रहेन, उहे टट्टी पेशाब करत रहेन, तो उन्हन चला गएन, तो हम सोचे कि धोई दे कुल कथरियन, उहे 9-10 कथरी रहा बड़की जीजी, खुमुच खुमुच पिटना लई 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 खूब धोए, 9-10 कथरी रहा। त उही की वजह से बड़की जीजी ही पखुरवा उखुरवा कुल हमार एकदम जाम होइ गवा बा है, हथवा उठतै नाई बा ददई। दखिनहा भतार काटो नहीं त प्रवचन रेले कह दे, तब ना कुछ पिराए। रचका कह दिया हमार जतवा पिसवाई दे, तिनकरे हाथे गोड़े में जंग लगवा बा है, मोर्चा लगवा बा है, पिरात बथत है, भरी जवानी में सठियाई गई हैं, इनका बथत पिरात हे नहीं तो। ई मोटकी जिज्जिया के ना रची चढ़ाई बढ़ाई दे भैंसिया के, त कुल उगलई लगत है अपने घरे दुआरे के बात। और इनकी भैंसियों के भर भर थरिया खात हिन, भैंस यस मोटान हिन, और हमसे कहत है, "दखिनाही, रची हमर जतवा पिसाई देते, हमरे ढेर जांगर भवा, चली इनकर जाता पिसवाई, मोटका भैंसियों के।" ए नहीं तो। टिलिलिल, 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 टिलिलिल। का जनी के हो फोन बजत बा है, ऐ तनी उठाई देखित के हो। हाँ, हेलो, हेलो, हाँ अम्मा, हाँ, हाँ, नाही, ये बड़की जिज्जी के लगिया आए रहे, कौनो काम बा का? अच्छा, अच्छा, ठीक बा, आवत है, हाँ, हाँ, आवत है, रखा, रखा। हे बड़की जिज्जी, काव कहित ना, ऐ तनी 10-12 पुड़िया हमरो घर मा भेजवाई दहु, हमरो बड़ा मन करत है खाए के, भेजवाई दहु ना बड़की जिज्जी। हाँ, हाँ बहिनी, काहे ना देतो है, पहुँचवाई दे, कौनो बात ना, जा, जा हम पहुँचवाई दे। त ठीक है बड़की जिज्जी, हम चलत है, भुलाओ ना, भेजवाई दहु। जा, जा वहाँ भेजवाओ तो है, ठेंगवा भेजवा, भतार काटे नहीं त रचका कहे है खिंचवाई दे जतवा, उनका गोड़वा हथवा पिराता, और खाए बिना देखे भौंका अस मुँह बाई दिन, 10-12 पूड़ी भेजवाई दो जिज्जी। जिज्जी के जांगर फ्री में पड़ा बा है, सबके चले पीसे कूटे और भर थरिया भेजवावे, सबके नटई चपवावे। ए नहीं त भतार काटो लोगी। बड़की जिज्जी जैसे बुड़बक हैं, जैसे ऐसे बोल देही, वैसे बड़की जिज्जी कह देही। ए, बानर समझे हैं हमके, जैसे चाही वैसे ना चाही। भतरा काटो लोगी नहीं त।